बेटवा ढकेलू, काहे रोवत हा लल्ला? का होइ गा बेटवा? काहे, कौन दुख फाट परा, कौन बज्र फाट परा तोहरे ऊपर, पहाड़ टूट गा है दुख के, जौन तू एह तरह के रोवत हा? हमरे तो ना समझ में आवत है, कौनो दुख होए तोका फाट पड़ा होए। का कही काका, का बताई, हम बहुत परेशानी में आइ गा ही काका। हम तोहन का हेरत रहन सुबेरन से काका, तोहका बहुत देर से हेरत रही। का भा भैया, अतनी बा मोटी मोटी आँसू गिरत ही, बद बद काहे रोवत हा? का होइ गा भैया, बताओ तो, का बात है, बताओ। का बताई काका, हमार जौन मेहररुआ जुगाड़ से बियहवा कराए रहा, उ चली गए हमका छोड़ के, हम बहुत परेशानी में आइ गए। शुभ शुभ बोला भैया, शुभ शुभ बोला, ई का कहत हा, हमें तो सुनते चक्कर आइगा। ई का कहत हा सार तू, हमार मारे नाक ही कटाई देहा तू एकदम, हमरे कुल मा कलंक पैदा होइ गया। कैसे तोहार बियाह गवन नाय होत रहा, जुगाड़ लगाए के पंडित जी का पैसा दई के तोहार गुण मिलवाए के लक्षण मिलवाए के कौनो मेर तोहरी ताए हम मरेन जरेन और तू यह कहा करम। अब तो इहे जियरा कहत है कि यह जुतवा तोहार मुँहे मुँह पाथि डारी। हमें ई पता रहा कि तोहार कैसे पहिले तो बियाहे क रोना, तोहले जन्म क रोना, ओकरे बाद बियाहे क रोना, ओकरे बाद तो मेहरारू लड़का पाले क रोना। हमें पता रहा तू सार ना राख पउबे, हमार सब मटिया मेट कई देहा, लाखों रुपया क नुकसान कई देहा। कैसे एक ठी हेर हार के लाए रहन तो यह दशा है। हे काका, तुहिन हमार महतारी बाप है, हम का बताई, हम बहुत परेशान होइ गए। हम ऐसन पहाड़ के नीचे दबान ही और ना हमें दबावा। हमार दुख समझे के कोशिश करा, हम बहुत तकलीफ में आई, बहुत तकलीफ झेलत ही काका, हमार बात समझा। हम आज के बाद यस गलती ना करबे। कैसे भी एक बार फिर से हमरे ताए मेहरारू के जुगाड़ कराए दे या वह वापस ले आए दे। काका, तोहरे पास हर मर्ज के दवा है, तू हर क्षेत्र में खाए खेले आ, तुम्हें सब बात पता। हमार काका, तोहरे गोड़े गिर परी, कहा तो हाथ जोड़त ही विनती करी, क्षमा मांगी थी। जा सार, दुनिया में ऐसन सब मेहरारू कमी परी है। हमरे देश में तो बिल्कुल ले ना है ना। आधी आधी जौन है वो रेशियो इतना कमजोर है। देख ला कि 1000 लड़कन पर जौन है 900, 950 औरतें सिर्फ होत ही लड़किए। और तो है, दुनिया भर का भ्रूण हत्या लोग कराए देत हैं। और तू सार, हम अब तोहरे हिस्सा मेहरारू ना, तोहरे करम मा तू जा, और बिना मेहरारू का घर जैसे खंडहर भूत खाना लागत है। तोहार जिंदगी कैसे कटे? दुई रोटी रोटपुई तोहरी ताए कहाँ से हम जुगाड़ कइके लाए रहेन कि हम मर जाबे दूनो परानी तो तोहार यह दशा होए, हैं? तू है एक रोटी बने के दे वाली, घर देखे वाली रहे, उढ़ के कूढ़ी रही, कस रही, मोटी रही, पातरी रही, और बात का भय रही, ई तो पहिले बतावा। हे काका, बस यह कहि दे रहन कि तू काली कलूटी मोट के हा, तनी घूमा टहरा, पार्लर जावा करा, थोड़ा सा क्रीम पाउडर लगावा, सजा धजा करा, तो तू हमें नीक लगबू। बस यही बात का लइके ऊ सबेरे न सबेरे घूमे के बहाना निकरी और चली निके, घूमी निके, भागी निके। सार केहू कैसे हो रहा है, अगर बियह के आई है तो ओकर बर्दाश्त कराऊ, और जो तोहरे में 70 कमी रही तो ओकरे के कमी काढ़े कौन जरूरत है? आजकल कौनो मेहररुए केहू के बात सुनत यहाँ जा रहा रणुआ। मोर काका, एक बार जुगाड़ लगाए द, कैसे लगाए द मोर काका, तोहरे गोड़े गिर परी। हे काका, सुन ला बेचारे के दुख दर्द, मान ला बात। हमरे तो तब से बोलती बंद होइ गया, हमार बोली फूटत बंद होइ गए। यहाँ काव झाल के चली गए, बेचारा कैसे रहे, कैसे जिए, तनिको एक मुँह ना निहारे। हे काका, एक बार कैसे और जुगाड़ लगावा, चाहे वही का ले आवा बनाए दनाए के, और चाहे दूसर करा। चला ठीक है, जब मझिला तू कहत यहा तो हम इतना इनके सुनी थी और करे के कोशिश करी थी। इनसे कहि दा आंसू पोछें और सही से रहें, लेकिन अब ये गलती ना करिहें। और भैया लोग, आपो सबका हम कहत ही कि घरे में अगर जौन बियाह के मेहरारू आइ गए, ओके इज्जत करें, ओके घर में खाना पीना बनावे करे, जौन करे काम के, ओकरे तारीफ करें, अवहेलना ना करें। स्त्री जौन होत ही लक्ष्मी के रूप होत ही और आपके घर का सजावत संवारत ही। अगर तारीफ करिहें, तनी गलतो रहे कुछु, तब वह जौन है खुशी होई के काम करिहें। तो यह लिए नाही तो इन्हीं के तरह जौन है ढकेलू के तरह रोवे का परे आपो सबका जीवन में।